बंड खंड, जो हमारे दरबार में आता है उसकी जिंदगी कर देता हूँ झंड। आज तो बढ़िया यार सेटिंग होइ गया है जौन इंस्टाग्राम पे, आज तो मजा आ जाए एकदम। अब हमहूँ सारे दिन रतिया बतला, कौन सा आवत ना है। और बड़का भैया, का हाल है? ठीक है मालिक, और बताओ। सब ठीक है मालिक, दया है। हाँ यार, आज अरे भैया, नौ भैया आ गया, भैया। का हो भैया? और का है मालिक? सब ठीक है भैया। यार। और बताओ। बढ़िया है। बस ठीक है एकदम। और बताओ। ठीक है सब। अरे भैया, आज तो यार एकदम तू गदगद है हो, बहुत खुश है भैया। अरे बताओ यार कुछ हमरे सब का यार, यार। कुछ ना यार। यार भैया, कुछ यार, कुछ है, बताओ। कुछ ना यार, तोरे सबका साथी मिल गया यार, यही बहुत खुशी की बात यार मालिक। कौनो दिक्कत हो कबो आधी रात जो कौनो दिक्कत हो बताया यार, तो ना जान हाजिर है यार, टेंशन ना ले तू। The next day. और भैया लोग, ए, तो सार लगते ना यार अपने। अरे, ऐसे लखने भैया, खराब मारे हैं। अब देखा यार। देखा था यार, लौंडिया बात के लागे यार, मेरे को घंटा कुछ समझते ही ना है यार। अरे, का समझी? अच्छा, भैया? सुना मैं बात। ये बच्चा बतला था फोने पर यार, इनके काम बिगाड़ दिएगा, एकदम बर्बाद। हाँ, बिगाड़ दिएगा, चला। हाँ, हाथ मिला लगते इनका मारा एकदम बर्बाद कर दिएगा, चला। बिगाड़ देगा। अरे भैया। हाँ हो। कहूँ कोनो लौंडा जैसे रोता है यार। ये तो इसे अलग आवाज लागत है। हाँ यार, हमहू थोड़ा बहुत लागत है। अच्छा देखी यार। हाँ, देखी तो। चलो, चलो, हाँ। हाँ, देखी। अरे भैया, का बा हो? काहे रोता भैया, ए? का बा हो? अरे भैया, का बा? बोलबे तो यार। का बा हो? यार, का बा? इंस्टाग्राम पे एक माल फंसाए रहे। हाँ, हाँ। धोखा दे दिया। यार, तो साथे बहुत बड़ा जुल्म हो गया यार। अच्छा, सुना, रोवा हो ना यार, थोड़ा हो जाना है। थोड़ा कौनो बात ना, चला अपने अपने घर परेशान। जानता हो भैया, सारी बहुत बढ़िया, हम देखत रहे कैसे कैसे करता है, फोन बतला सार अपने सबका कुछ मन बन के बगलिया कहीं गलती से लखबे न करे साला। हाँ। एकदम भूल जाओ। हाँ, तो ये सुना, सुना, इनका बच्चा के एकदम बर्बाद कर दिए। चला, चला भाई, इनका देखा। हाँ, चला आगे चला। चला भाई। चला देखी तो। जानता हो भैया? हाँ हो। चला जौन जंगलवा में चबूतरा बाबा रहत हैं, हाँ। उन्हें कुछ घूस वूस दे के इनके बच्चा मारा जिंदगी झंड। बाबा। हाँ चेला। ऐसे ती कोनो ग्रह ग्रह कहत ना, का बात ये है? देखा आई हैं क्यों न क्यों। आजे आई हैं, अपने गुरु मंत्र से बुलाए ही। अरे बाबा। अरे बाबा, अरे बाबा, कैसे गिर गया हो? आशीर्वाद दिए दिए का अपन अपन तरीका रहत है। खंड, जो हमारे दरबार में आता है उसकी जिंदगी कर देता हूँ झंड। जय हो चौतरा बाबा की। शांत बच्चा, शांत। क्या समस्या है बच्चा? बाबा, मेरा एक दोस्त है, उसकी जिंदगी को झंड कर दिया। इसके लिए बाबा, ये क्या है? मोटी रकम लगेगी। अच्छा, मोटी रकम। बाबा जी, बाबा जी, कितना लगेगा लगभग? 10 लाख रुपए लगेंगे। अरे बाबा, इतना कौन मांगता है? कम कर दीजिए, बहुत ज्यादा मांग रहे हैं। नहीं, एक भी कम नहीं होगा, किसी की जिंदगी का सवाल है। भैया। हाँ हो। हम तो यार रुपया नहीं लाए, बाबा यार मांगे तो कैसे करा जाए, स्कैनर हुए, दे लगा दे इनके पे। रुका, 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 बाबा पूछते हैं। बाबा, वैसे वो कैश ना है ना, ऑनलाइन अगर हो ही जाए तो बताओ फिर। है ना, है ना, चेला। अरे बाबा, ये तो चप्पल है। चप्पल नहीं है, हमारे यहाँ ऐसा ही स्कैनर होता है। ठीक है बाबा, कर रहे हैं। पेटीएम पर 100 रुपए प्राप्त हुए। हो गया बाबा। चेला, फोनवा दो देखें। हाँ, आ गया। बाबा जी, बाबा जी, आखिर काम कब तक हो जाएगा, कितने टाइम तक? अभी हो जाएगा। उसका नाम बताओ। उसका नाम बाबा जी आलोक है। आलोक है बाबा। अंड भंड संड, आलोक की जिंदगी हो जाए झंड। जय हो चौथरा। जय हो चौथरा बाबा की जय हो। जाओ देखो बच्चा, तुम्हारा काम हो चुका है। ठीक है, जय हो बाबा। जय हो बाबा की। कहो भैया। हाँ, हाँ। चला देखिए यार, ओकर जिंदगी पूरे झंड कर दे बाबा, बस लूट ले अपने। हाँ, पहले देखी तो। देख तो। हाँ, देखी। अरे भैया। अपने ही गिराते हैं नशे मन पे बिजलियाँ, नशे मन पे बिजलियाँ।